है, फिर छुट्टी ना मिले। और पियरा छींच के ओकरे बाद जौन अटे खाद मार दीन जाए, फिर खूब धुआंधार नेवता करा जाए। लेकिन आजे त नेवता है, रात होइ जाए। अरे चाहे रात होइ जाए, बिरात होइ जाए, का खनवा न देइहैं जो घरवा चले होए। कहो, ई मार मोटरसाइकिल कैसे दिखाती है अपने खेतवा यार? पता नहीं। हैं? ई दद्दुआ के या उ अड्डुआ के या? अरे मोटरसाइकिल कैसे चलती है यार? पता नहीं, देखा कुछ होता है का, एक्सीडेंट। चला जाए खेतवा यार। चलो देखी। चला। कहो। ए लौंडे, रुक, रुक, अरे पाइप। पाइप चोरा ले गया, पाइप चोरा। कहाँ पाइप चोरा के लेके भागत हबे? रुक, का हो? ई बतावा, हम जात रहे पियरा सिंचाई का करे, हमार पाइपिया उपिया काहे खोल डाया? कौन भैकरा बे? गोविंदन। हैं? हाँ। ई बताओ, ई मोटर मशीन के खोले से? ए भैकरा, कहीं खुलवा था मशीन आज। हाँ, हमरे भैकरा कहाँ इनारम गिर जाती, इनारम गिर जा ब्या? नहीं यार। हाँ, फिर काहे मशीन हमारे खुलवाया है? खोले ना मशीन। हम चोरा होते हैं नहीं। कबे ई चोरी की नियत से तो तोहन जौन अटे का सब ना खोल डाए। नहीं भाई। खोले, हम हुआं खड़ा हैं। खोले ना आए, तोका हम देखे दोनों जने पाइप लेके जात रहा हा। ले जात रहा, रखा हूँ घर में। घर में रखे जे ले जात रहा है। हाँ यार, ले तो रखा है घर में। अब जब तू हमका देख ले हा, तो कहा तहा घरे में रखे ले जात, सारे अंतु ले जात रहा बेचे बिना, हम जान गए। नहीं भाई। काहे हमारे मोटर खोला, ओका बांधा चुपचाप। हाँ, हम जात है पियरा सींचे। ना बांधे। काहे के ना बंधे? फोन करके बुलावा, फोन करके बुलावा, भूपेंद्र का हम आज पूछी। हाँ। का? भूपेंद्र कहाँ बिक्की लावा अबे? मोबाइल दा। पूछी। मोबाइल दा पूछी। पहले दूर से बात करा, थूक मारा तहा। का यार, का ढकेला या था? सरसा आगे से उल्ट पड़ा तहा, बतावा तहा जौन अटे 13:29 हमका। हमका हमार दिमाग जिन खराब करा, बताई देत ही। ई बतावा, हाँ। कै पाइप बेचे अबे तक? अबे, दुई पाइप बेच जाए। पाँच, हाँ। दुई, जोड़ावा इनका पहले। कहो, दुई पाइप बेच डाया। दुई है बेचे, पाँच ये बेचे हैं। 5000 के पाइप बेचे। अरे, काम करते रहे। 1 लाख के एक पाइप। मंगल? हाँ। हाथ चोर पकड़ा गया है। यहाँ बस, यहाँ भागा जिन। ए, कहाँ भाग गया? वो का तो बतावा था। रोवा जिन, हियाँ आवा यार। पकड़, बांध सार इनका आज। थाने में फोन कर, थाने में फोन कर, थाने में फोन कर, थाने में फोन कर। गोड़वा बांध दे सारे के, भागे। बांध दे, बांध दे। ये गोड़वा दोनों बांध दे। दोनों गोड़वा बांध दे। चोर का भाई, चोरा रहा है। हाँ? हाँ? रुक, रुक, रुक। पहले तू बचा तो जेल। बांध, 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 बांध। बांध, बांध तो आज इनका सबका, आज चोर रंगे हाथ पकड़ा गया है। रंगे हाथ कि रंगे हाथ हो? इहो गोड़वा बांध ना, रंगे हाथ भागे ना पावे। इहो गोड़वा बांध, इहो गोड़वा बांध, जौन चलावत है ना, इहो बांध। चल, बस, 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 ए, मुड़े में ना, मुड़े में ना, नहीं मर जाए सार। मुड़े में, मुड़े में ना। बस, बस, अब थाने फोन कर साहेब का। पकड़े रहो, रुक, रुक, छोड़ दे, छोड़। रुका रहा शांति से। एन पाँच पाइप। फोनवा हम आए हो। कबे फोनवा लइ गए? तू भाग जा, हम तोहरे घरे चलत ही, ओरहन लइके और साहेब के बताओ, वही फोन कइके। हमार घर नहीं देखे हा तू। तू रहइ दे, अबहीं हम जात ही थाने। देखा, भागे ना पाओ। ई बड़कवा चोर अभिषेक कुमार, छोटकवा चोर, लेकिन ये सब आज चोरी करत पकड़ा गा हैं। हमारे पाइप चोराए के भगा जात रहन भय बहरे, ई तो आज पकड़ लेहे। लेकिन ये सब पढ़े वाले गदेला हैं, चोर न वहन। ई तो आप सबके मनोरंजन बिना वीडियो बनावा गा है। वीडियो अच्छी लगे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। मिला जाए अगले वीडियो में। नमस्कार।